अरे दादा रे दादा, मैया रे मैया, अरे बड़की जीजी, ई दुलहिनिया कि कौनो चुड़ैल उड़ैल है? अरे रामा, जैसे लागत बा कौनो भट्ठा वट्ठा पर से आए हुए, एकदम करिया कलूटी अस। कीला, तोहरी किस्मत हो, हमरे पूरा गौंवा भरे में केहू खिया ना हुए। एतना ज्यादा नीक है, एतना ज्यादा सुंदर। एखन सुंदर लागत है ना, वैसे हमार पापा हमार नमवा धरे हैं सुंदरी। गाड़ी पाई बाय। चार चक्का गाड़ी? हाँ, तो जावा का? अच्छा। आ चलो देखाई, कूलर बाय, फ्रिज बाय, अक्सा बक्सा, पेटी से चार चार ठौर बाय, कुर्सी, मेज, बक्सा, पेटी, एड बेड सब मिला बाटे। कपड़ा धोवे वाली मशीन मिला बाय, मिक्सर मिला बाय, पानी ठंडा करे वाला मशीन बा, पानी गरम करे वाला मशीन बा। 1 तारीख को सैलरी लाए, सैलरी लाके मुझे थमाए, और कहे लौड़ा ला मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियोया में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियोया का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। हाँ बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तैहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमारी वीडियो आप लोग का कैसन लाग। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। सिर बन्ने के ओ मौरा सोहै, सिर बन्ने के ओ मौरा सोहै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजै ना पावै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजै ना पावै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। बन्ने के माथे ओ चंदन सोहै, बन्ने के माथे ओ चंदन सोहै। बचाउ सोनारा ओ, बचाउ सोनारा, बिंदिया भीजै ना पावै। बचाउ सोनारा ओ, बचाउ सोनारा, बिंदिया भीजै ना पावै। गहिरा नदिया ओ, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। गहिरा नदिया ओ, गहिरा नदिया, पुलवा हलकत आवै। का करी हो बहिनी, ऐसे ही बियाह नकचान बाई ही पड़ोसवा में। रोज सब जनी यही बलावे, "जीजी हमरे खिया चला गावे, जीजी हमरे खिया चला गावे।" यही मारा बहिनी जहाँ रही थी, कौनो काम वाम करा करी थी, वैसे गावा करी थी, अपन सुधियावा करी थी। हाँ बहिनी, नाहीं तो घर आ जाई थी गावे की ताई, तब भुलाई जाई थी। खैर बहिनी, गावे तो रतिया में जाए के बा, वैसे तो टहल करे जात रहन, कौनो जाई कैली पहिले। अरे बहिनी, अब की परसों चंटू दुलहिनिया आए गए, चटकीला पतोहिया। हाँ, चटकीला हमरे लगे बलावा भेजे रहन कि जीजी आए के दुलहिनिया देखि जा। मुला तो का करी बहिनी, बड़ी टहल परी जात है। हाँ बहिनी, ऐसे ही टेम नाहीं मिला तीन चाव कि चली एकला पक्का जाए के दूसरे खिया बैठ के तीन ची बतलाई ली। सोचत हई बहिनी, आज कौनो खन टेम निकाल के जाए देखि आई चंटू क दुलहिनिया का, ललकी दखिनहा क बलाई ली वैसे। का हो जीजी, का होत बाय? लिया बहिनी, शैतान का नाम सुनते शैतान हाजिर। अरे बड़की जीजी, काहे के यस कहत यह, शैतान वैतान काहे बनावत यह हमें? अरे ललकी, उ त मजाक करत रहे, शैतान वैतान नाय बनावत है। ये कहत रहन कि तोहरन सबका बलावे आवत ही रहन तोहरे घरा। बलावे जाती रहे जीजी हमका? हाँ, हाँ, ललकी बलावे आवत रहन। कैसे हो जीजी, कुछ बाय का आज तोहरे खिया? अरे बहिनी, का कुछ हुआ तब बलावे? अरे नाही जीजी, हम त जानी आज कौनो प्रोग्राम बाय, एक मार बलावे आवत रही। अरे ललकी, हम कहत रहन चला चटकीला पतोहिया देखि आवा जाए, कहिए से बलावा आवत बा, जीजी देखि जा, जीजी देखि जा पतोहिया। हाँ हो जीजी, दुलहिनिया देखे तो चलहिन कर रहा, मुला त का करी जीजी, बड़ी टहली बा। जीजी आज हमरे लहसुन खोदे का रहा, सब खराब होइ जात बा, सींच उठा रहा। अरे ललका, का तोहरे न काम बा, हमरा तो टहली बाटे। तोहरे लहसुन खोदा जात बा त हमरे आज आलू खोदा जात बा। हमरे झिनकू के बापा वापा सब गए हैं आलू खोदे खेते। हम ये भैंस वैंस देखत रहन, खाना पीना बनायन, महांजन सहितन बहारन, तब अबहीं के जाके छुट्टी पायन। अब जब खेते चली जाए बहिनी, तो ये जान ले कि संझा के पहिले छुट्टी ना मिले आवे का। हाँ, तो यही के मारे हम सोचन कहाँ जाई, अब जाई आज दुलहिनिया उलहिनिया देखे, तब ओकरे बाद बिहान से जाब खदुआउब। हमरे झिनकुआ के बापा या बूढ़ा हई नाई घरा, तो यही के मारे हम सोचन जाई एकला पक्का देख आई चिंटुआ के दुलहिनिया। अरे जीजी, तोहरे आलू खोदी जात बा, तो हमरा तो लहसुनवा एका जब आए। अच्छा, हइये बा ललकी, मुला त काव करी, दुलहिनिया देखे बिना ज्यादा जरूरी बाटे। हाँ, आलू आलू खोदे जाए आपन बिहान परसों ले। जा हो जीजी, तोहरे सब का करत यहाँ यहीं खड़ी होए होए? कब से हम हुआँ अपने खिड़की मा से अगोरत है पिछुआरे से। बड़की जीजी अब आवे, ललका जीजी अब आवे, यक्खा जनी का पता ही ना है। लिया दखिनाही वाए के चला भले बाय। अरे जीजी, चटकीला पतोहिया देखे ना चलबू? अरे हाँ दखिनाही वाए, त हमहू कहत रहन, आवत रहन तोहरे सबका बलावे। अरे जीजी जानती ना है, हम तो अपने बूढ़ा के डर के हमारे पिछुआरवा कहीं आवत है लुकाई के। जानी हो जीजी, हमार बुढ़िया कहिस हाली से जा खेते आओ, बरसीन वरसीन काट लावा जरूर है। और यही बरसीन काटे के बहाना जीजी हम कल्लम निखर आयन हिया। या जीजी चला पहले दुलहिनिया देखी आई, तब वही लागे बरसीन वरसीन काटे जाब। काहे से ना जीजी, सुनत हई चटकीला पतोहिया बड़ी नीक बा, बड़ी सुंदर बा। हाँ रे दखिनाही, है त हमहू सुने हई। राम दे जब से सुने हई ना, तब से हमरे छटपटिन पारी बा एकदम कि केतना जल्दी देख ली दुलहिनिया। हाँ, केतना नीक बा। हाँ जीजी, वह हमहू सोचत हई। त जीजी का करे देर लगाए है, चल हाली से झटपट देख के चली आवा जाए। हाँ दखिनहा बहिनी, चला लपक के देख आवा जाए हो। हमका बहिनी खेतवा जाए का बा, नहीं त हमरे झिनकुआ बप्पा लखते होई हैं। अरे त जीजी कुछ रुपया पैसा लेहे है दुलहिनिया के देखे की तहे कि वैसे छूछे हथवा चलत है? अरे ललकी, पैसा त धरे रहन, मुला काव बताई, वह कलुआ कलिहा मांग लिहिस 50 रुपया। का जानी के कापी वापी खरीदे के रहा, हम कहन ले जा भैया खरीद ले। चला हो बहिनी, कौनो बात ही नहीं, नहीं आगे पाछे दे दिए, 2-3 दिन बाद दे दिए भाई। हाँ, कवन कही चटकीला कहूँ चली जाती है। अरे लेकिन जीजी, लई लिए के रहा 100-50 रुपया, यही से थोड़े दुलहिन देखा जाता छूछे। जीजी, कलुआ के बापा से मांग लिहे होते 50 रुपया। अरे चुप रहती बहिनी, तुहू जवन अकिल बतावती है, 10-12 गाड़ी पाई जाए तो वैसे ना हम। कलुआ के बापा जानते ना कि जात है दुलहिन देखे। दइन देबे बहिनी 2-3 दिन बाद, कौनो चटकीला कहूँ थोड़ो चली जाती है ना, उनके दुलहिनिया चली जाती बा कहूँ। देख है ये बा, चाहे आज दी, चाहे बिहान दी, चाहे परसों दी, नहीं 10 रोज बाद दी। हाँ, नहीं तो कहियो मौका निकाल के लाई जाब, दाए अब 11 रुपया। अरे जीजी, हम तो का बताई, हम तो वैसे डर के मारे पिछुआरे कहीं लुकाए के आए है भाग के। हाँ, तो कहाँ से पैसा वैसा लेके आब? हमहू ऐसे आए ही हो जीजी। पैसा तो हमहू धरे रहन हो जीजी, मुला तो का करी, हमरे वहीं कोठरिया के लगा बूढ़ा बैठी रही ना, बजातन लावे तो का कहती। ये नहीं बूढ़ा के डर के मारे निखारी ना पाएन हो जीजी। चला हो जीजी, बाद में दे दियब हमहू। या जीजी, हमहू न लौट के जाबे, नहीं तो अब हमार बुढ़िया फिर पूछी पारे कहाँ फिर लौटी आयु। हमार बुढ़िया हमका पठाए बा हरियरा उखाड़े की ताई। कौनो बात ही नहीं ना हो बहिनी, चला बाद में दे दिया जाए मुँह देखाउआ। बखान तो बहुत सुने है दुलहिनिया के, चला देखा जाए दान दक्षिणा कुछ दिया थी ना अपने सबका कि नहीं। जाना जीजी, अपने सबका भले बा, जैसे दुलहिन देखा जाए, देखे में जैसा हुए वही हिसाब से अपने सब मुँह देखाउआ वो दिया जाए। हाँ ललका जीजी तो सही कहा दिया है, चला देखा जाए कुछ अपने सबका नियत चार मिला था कि नहीं। सुने है बहुत चीज पाए हैं, बहुत सामान पाए हैं चटकीला। हाँ जीजी, सुने तो हमहू हई। अच्छा या जीजी, अब लेट ना करा भाई, चला हाली से एक लपक्का देख के चला आवा जाए। हाँ हाँ, चल ललकी चल। अरे देखी आवा जाए हो, देखी आवा जाए, चला चिंटू का दुलहिनिया देखी आवा जाए। हो चला चटकीला के पतोहिया देखी आवा जाए। ला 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 ला। चिंटू के दुलहिनिया देखी आवा जाए। अरे दादा रे दादा, मैया रे मैया, अरे बड़की जीजी, ई दुलहिनिया कि कौनो चुड़ैल उड़ैल आए? अरे चुपाई मारे रहू रे दखिनाही, चुपाई मारे रहू। अरे बड़की जीजी, का चुपाई मारे रही? पूरा गौवा भरे में एकदम हल्ला होई गवा बाटे। इतना बखान हुआ था बाई कि चटकीला के पतोहिया बड़ी सुंदरी बा, बड़ी सुंदरी बा। इहे आए हो बड़की जीजी, बहुत सुंदर बिया। देखती नहीं हो जीजी, कैसे लागत बा देखिया में? जैसे लागत बा कौनो भट्ठा वट्ठा पर से आए हुए, एकदम करिया कलूटी अस। अरे दखिनाही, मुँह बंद करे रहू, अब जो दुलहिनिया सुन ले त का कहे। वैसे चटकीला एक बात त कहब, पतोह त एक नंबर के पाए है तू। अरे काहे ना हो मोटका जीजी, काहे ना? हमरी केस पतोह के पाए है अपने गाँव भरे में। हाँ हो, सही कहती है चटकीला, तोहरी केस पतोह हमरे पूरा गौवा भरे में केहू खिया ना हुए। इतना ज्यादा नीक है, इतना ज्यादा सुंदर। ए चाची, जैसे हम देखे में सुंदर लागत है ना, वैसे हमार पापा हमार नमवा धरे हैं सुंदरी। आज्ञा हमार निकुई पतोहिया, जैसे तू सुंदर यहाँ वैसे तहार नमवा सुंदर बा। वैसे हो चटकीला, बड़ी नीक नीक साड़ी देहा बा तोहार पतोहिया हमरे सबका। राम दे कहत है हो चटकीला, ऐसन लाले लाल साड़ी हमका लिए के मन कहत रहा, बहुत दिन से लेवैया रहे। बहुत बढ़िया करी हो दुलहिन, जवन हमरे मन के साड़ी तू दई दी हो। चला बढ़िया भवा, हमका खरीदहु के ना पड़े, अब इहे साड़ी पहिर के बिहान जाब हम खिचड़ी के मेला देखे। हाँ, तैहा लागे कि कुछ पहिरे हैं बड़की जीजी। अरे बढ़िया बा हो मोटका जीजी, बढ़िया बा। ए चाची, ई वाली सड़िया पहिर के मेला देखे जाबो ना, तो सब मेला जवन देखे आए रही है, तोहिन का देखी है दौरी दौरी। मोला हो दुलहिनी, हे हा एक्कै महकै तीनों जनी का। हाँ, तो और का हो जीजी, हम जानत रहे ना तोहरे तीन जनी खास यहाँ। एक मारा निकुई सड़िया तोहरे सबका देहे है एक्कै खान। हम कहेन एक्कै महकै लावा, तीनों जनी के दई दी एक्कै खान। नहीं तो केउ जनी कहबू कि वनका नीक दई दिहिन, हमका बेकार दई दिहिन। इहे कुल सोच के दिहन है हो। अरे कौनो बात ही नाहीं ना हो दुलहिन, बढ़िया करिउ। हमार तो कौनो बात ही नाहीं ना हो दुलहिन, हमार तो चलिन जात। ये नहीं जवन जीजी है ना, ये कहतिन कि दखिनाही का नीक दिहिन, हमका बेकार दिहिन। अच्छा दखिनहा, ए बहिनी, हम तो पिछवै रहि जाते, वसे पहिले तू ही ना हमका कहि देते कि जीजी नीक नीक साड़ी पाए हैं, हमका बेकार मिला बाय। अरे नाही हो बड़की जीजी, हम काव करे कहबै ऐसे। अरे चुपाई मारे रहती हो जीजी दोनों जनी, राम दे कहत है, जहाँ रहत ही वहीं जाती जनाए रहत हो। अब्बा जा दुलहिनिया सुने त का कहे, कहे एकदम हाही है का, जैसे लागत बा जिंदगी में कब्बो साड़ी नहीं देखे हैं। अरे हाँ रे ललकी, ई बतिया त हम सोचबै नहीं करे। कहो चटकीला, सुने न बड़ा दान दहेज पाए हा। अरे हाँ, तब और का पाए त हइये है दान दहेज, बढ़िया पूरा हरे पाए है। दान दहेज से त हमार एकदम घर भरि गवा। हमार पतोहिया आइ गा हमरे घरे, जान लिया हमार अंगना अजोर होइ गवा। अरे मोरी मैया रे मैया, ए काहे से बिजुली चमकती नहीं है ना, तब तो अजोरा होइ जाए अंगनवा। अरे अंगनवा काहे, पूरा घर अजोर होइ जाए कि? बहिनी राम दे कहत है, चटकिलिया यस मेर बहकत है ना कि का बताई। अरे जीजी जानती हू ना, यही धन दिया के त बियहवै करे हैं। जानी हो जीजी, देखती हू ना चिंटुआ केतना बढ़िया बा, देखे में गोरहर गोरहर, बढ़िया नीक, केतना स्मार्ट बा, बढ़िया पढ़ा लिखा बाटे खूब। जानी हो जीजी, यह दाने दहेज दिया के जवन बा पतोहिया लइके आई है चटकीला, करिया कलूटी। आ नाहीं तो भला चिंटू ऐसे करिया कलूटी मेहरारू से बियाह करत। हाँ रे ललकी, वह तो हमहू सोचत हई, चिंटुआ एतना पढ़ा लिखा बा, एतना सुंदर बा, गोरहर बाटे और सरकारी नौकरी करत है, त का करे कलूटी का बियाह के लइके आए। अरे जीजी, चुपी मारे रहती तोहरे सब, अब दुलहिनिया सुनि ले त का कहे। या जीजी, वह तो हमहू कहती कलूटी वलूटी ना कहा, नाहीं तो सुनि ले त चार गारी देबा करे अपने सबका। अरे त का करी बहिनी, हमरे रहाइसी नाहीं होत है बिना बोले। सम्हारा सम्हारा त निखरिन जात है मुँह से। आ जानत हया हो मोटका जीजी, हमार बेटौना चार चक्का गाड़ी पाए बाय। चार चक्का गाड़ी? हाँ तो और का। अच्छा। आ चला देखाई, कूलर बाय, फ्रिज बाय, अक्सा बक्सा पेटी त चार चार ठौर बाय, कुर्सी मियाज बक्सा पेटी एड बेड सब मिला बाटे। कपड़ा धोवे वाली मशीन मिला बाय, मिक्सर मिला बाय, पानी ठंडा करे वाला मशीन बा, पानी गरम करे वाला मशीन बा। हाँ। हाँ, और का, पूरा हरे चीज पाए है, पूरा हरे। पंखा, कूलर, एसी, सब चीज पाए है, कौनो चीज के कमी नाहीं ना। अरे चटकीला जीजी, तब तो पूरा हरे पाए है हो। चला देखाई हो जीजी, सामाने सामान एकदम घर भरी गवा बाटे। इहे जान लिया कि हमरे घरे सामान धरे ताईं गल्ली नाहीं ना कि कुछ सामान धई दी। और एतना बर्तन मिल गवा बा हो जीजी, एतना बर्तन मिल गवा बा ना कि हमरे धरे ना अमात बा। जवन धइ पायन तवन धरेन, और जवन बचा रहा लइ जाए के गयन सरियवा में धइ के आई, सरियवा में नाहीं जगह ही बाटे कि और कुछ आई जाए। कहत हई बर्तन से यस मेर भरि गवा बा हमार सरियवा कि गोरू बछरू बाँधे गल्ली नाहीं ना कि गोरू बछरू बाँध दिया काठवर। लइ जा गोरू बछरू के बहिरे बाँधा करी अब। अरे मोरी मैया रे मैया, एतना ढेर के सामान पाइ गया है चटकीला। पाए तो हइये है पूरा हवे। ये जान लिया कौनो चीज के कमी नाहीं ना हमरे खिया। हमार पतोह आइ गा, हमार पूरा घर भरि गवा। बर्तन वर्तन मिला बा, कपड़ा लत्ता मिला बा, साड़ी मिला बा, राशन पानी खूब आए बा, चाउर गेहूं दाल। राशन पानी बहिनी एतना ढेर मिल गवा बा कि चले 5-6 साल ले। कहत है ना, चाहे केतना दबाए के खावा जाए खूब, मुला तब 5-6 साल से ज्यादा ही चले राशनवा। अरे मोरी मैया रे मैया। आ इहे नाहीं हो जीजी, हमरे जेतना भी रिश्तेदार हैं छोट मोट सब जने, हमरे समधी जवन बा सबकी ताईं एक एक साड़ी भेजवाए हैं। चाहे केहू हमरे आम रिश्तेदार हुआ चाहे खास हुआ, सबकी ताईं साड़ी भेजवाए हैं हमार समधी। अच्छा। और इहो तीनों सड़िया जवन बाटे पतोहिया हियां से आए बाए। हे चाची, ई साड़िया हमरे मम्मी पसंद करे रही। हाँ, हमरे मम्मी पसंद का साड़ी है। अच्छा बहिनी। हमार मम्मी कहिन लइ जा बहिनी, जवन तोहरे एकदम खास रिश्तेदार होइहैं, वनहिन का दिही ई वाली साड़ी। अरे बहिनी, तोहरे मम्मी के पसंद बड़ी बढ़िया बाटे, बहुत नीक नीक साड़ी पसंद करे हैं। मुला एक बात तो बाय चाची, फ्री में मुँह देख लियो तोहरे सब, नाय कहो लावा सवई सौ रुपया दे दी। अरे मोरी मैया रे मैया, अरे ललकी दखिनाही, ई तो बेइज्जती होइ जात बाई रे अपने सबके। अरे जीजी लगावा कौनो बहाना, नहीं तो अपने सबका नकिया कटि जाए हो जीजी। हाँ रे दखिनाही, दिमाग त लगावहिन का पारे। अरे दुलहिन जानिउ नहीं, पहिले दुलहिन देखि आवा तब ओकरे 2-3 दिन बाद जवन भाई मुँह देखाई दिए। अरे मोरी मैया रे मैया, ई मोटकी त पढ़ाए ले जाती बा बहिनी। आइ हुए जाए दिया, जब हम इनके पतोहिया के देहे है मुँह देखउआ, त काहे ना देइहैं मोटकउ हमका। चला कौनो बात ही नाहीं ना हो बहिनी, जब 2-3 दिन बाद कहती हैं, होइन जाए आगे पाछे कौनो बात ही नाहीं ना, मुला दिए तो ना देइहैं कुछ त बताउब वही लागे मोटकउ के। अरे चला कौनो बात ही नाहीं ना हो जीजी, कौनो बात ही नाहीं ना। चला ठीक बाय हो जीजी, चाहे 3 दिन बाद दिहु, चाहे 4 दिन बाद दिहु। मोला तो बढ़िया चीज दिहु मुँह देखउआ मा, पैसा रुपया नाहीं चाही, कौनो निशान दिहु, निशान। अरे चटकीला, एतनी नीक, एतनी सुंदर तहार पतोहिया बा, त भला मुँह देखउआ ना नीक दियबै? जतनी नीक, जतनी सुंदर तहार पतोहिया बा, वही के हिसाबे त हमहू त दियबै मुँह देखउआ। अच्छा चटकीला, एतनी सुंदर तहार पतोहिया बा, त गाना वाना जानत होए गावे एक आध ठवर? हाँ चाची, हम बहुत नीक नीक गौना गावे जानी थी, बहुत सीखे हई। अच्छा दुलहिन। हमरे गाँव में जेकरे किहाँ बियाह परत रहा, सबके किहाँ जात रहन गावे। अच्छा हो दुलहिन। हाँ चाची। अच्छा तो दुलहिन, जब तक गाय के न सुनाबू, तब तक हमरे सब कैसे जान पाउब कि नीक नीक जानत हू गावे? हाँ, त लिया चाची, सुनाई दी गाय के, सुन लिया जा सब जनी। अरे दुलहिन, सुना देते तब तो बड़ा नीक रहा। हाँ, त लिया सुना चाची। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। सुबह सवेरे चाय बनाए, चाय बना कर हमें उठाए। सुबह सवेरे चाय बनाए, चाय बना कर हमें उठाए। और कहे लो पी लो मेरी जान, ऐसा पति मुझे दो भगवान। और कहे लो पी लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। 1 तारीख को सैलरी लाए, सैलरी लाके मुझे थमाए। 1 तारीख को सैलरी लाए, सैलरी लाके मुझे थमाए। और कहे लो उड़ा लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। और कहे लो उड़ा लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। रोज शाम को खाना बनाए, खाना बना के हमको खिलाए। रोज शाम को खाना पकाए, खाना पका के हमें खिलाए। और कहे लो खाओ मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। और कहे लो खा लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। रात में आके बिस्तर लगाए, बिस्तर लगा के हमें सुलाए। और कहे पैर दबा दो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। कहे लो पैर दबा दो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। राम सिया राम बोलो जय सिया राम, ऐसा पति मुझे दे भगवान। लिया चाची, सुन लियो, हमका बहुत गाना आवत है, बहुत। हाँ, हाँ हो दुलहिन, सुन लिया गा, सुन लिया गा, सुन लिया गा हो दुलहिन, सुन लिया गा। मुला अब बस करा, बस करा, बहुत होई गवा। मजा आएगा हो दुलहिन, मजा आएगा एकदम। बहुत गाना याद बा हमरे, बहुत गाना। गाना वाना गावे में तो एक नंबर है, गाना गावे में, डांस करे में। हमरे आगे तो एक से एक सिंगर, एक से एक डांसर सब फेल है। अरे हाँ हो दुलहिन, देखिन के लागत बा, देखिन के। हाँ हो दुलहिन, गनवा सुन के जान गए। अरे तो हम पढ़े बहुत है, बीए पास करे है, बीए। हाँ, हाँ दुलहिन, लागत तो बाय। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार नकिया कटाए दिस दादा। अब हम काव करी? यका तो हम बहुत पढ़ी लिखी, बहुत समझदार समझत रहेन। मुला तो हमार गजब नकिया कटाई दिस हो बहिनी। अरे जिज्जी, बहुत टपाखा मेहरारू भई तो। ई तो चटकीला के तारी दे एकदम। हाँ रे दखिनाही, वह तो हमहू सोचती है। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन लिया जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।